के जाई, आम रखा आई जाए। छोटकी मंझली हुनसे रोज कहित, एक्कौ दिन जाती नहीं कि मरजाल के आम रखाए लिए। दुपहरी मइहाँ हिये सोवा करती। आइ गए दुइ जनी निखार के लइके, खाइ लियो बैठ के, आ जाओ खटिया पर। ए बड़की दीदी, अउ कुछ लिया के होय तो बताइ दिया, यही लगे निखार दई, नहीं तो फिर जाइत खाए। बहिनी, हमका कुछ नहीं लिए के है। इस समय डाइटिंग फाइटिंग कर रहे हैं ना, ऐसा नहीं हम मोटाए गए हैं ना, थोड़ा कम खावा करी। ठीक है, हमका कुछ नहीं लिए के है, बैठत जाओ, खात जाओ। हमका तो भुइये में नीक लागत खाब। हमहू का भुइये में नीक लागत है। बड़की दीदी, खटिया बैठा तुम। सासू अम्मा नहीं न बे, कहूँ गई है, तहन बैठ गए नहीं, हमहिन कहाँ खटिया बैठ के कहियो खाइत है। वैसे खटिया बैठ के ना खाए के चाही, प्रेम भाव से खाना जमीनी में बैठ के खाए के चाही। आज देखेन खटिया खाली पड़ी रही तो बैठ गए। खा लियो बड़के जिज्जी, देखो आज हम बनाएन, दाली में तड़का अड़का लगाएन है, माठा हमहिन मथेन, देखो नीक बना। ठीक है, खाए के देखी थे। हाँ, बड़ा नीक बनाए, तड़का अड़का छौंका उंका बढ़िया लागा। इमा कौन मारी कसीदा काढ़ी दीहिन मंझिला, आ इनसे नीक तो हमहिन बनाए थे। देखो हमसे केहू से मतलब नहीं ना, मने हम नीक बनाएन, बस नीक बनाएन। बड़की जिज्जी फाइनल कर दीहिन, केहू कहू से हम पूछबो नहीं भएन। खाए लियो, अच्छा खाए लियो। शुरू होइ गया तोहारी पंचन के, हैं? खाए लिया जाए, इमा कौ नीक का, सबई नीक बनावत अपने जान भरी। आ गड़बड़ होइ जात कहीं कहू से तो जान बूझ के थोरे कौनो नून मिर्चा कौ गड़बड़ डारत है, हैं? कहीं नहीं है बड़की जिज्जी, बोल मरती हैं छोटका, हैं? इनका ही विधि काहे का चाही? अरे खाए नहीं न खाए, पहिले न चार बोल बोल दीहिन। छोटकी ना फालतू कहीं है, फालतू कहीं है, लड़ाई का जड़ बनावा करत है। खा लिया अच्छा बड़की जिज्जी, हम तो कुछ कहबो नहीं भएन। अबे तुम पंचे खाना वही खात हो हैं, पहिनन से हम खाए पी के निखर गएन हैं, हैं? अबे तुहार पंचन का खाना फाना नहीं होइगा? मनई हियाँ अपन अपन आम रखावे पहुँच गए हैं, हैं? न जइहे तुहाँ कहूँ टूर फूर लइ जाई। जैसे न खाए बैठा नहीं कि बूढ़ा आए गए नर्राए, हैं? सुधे खाए नहीं देती कहियो। ए घुघुटाई, तोहिका पर्सनल हम नहीं बोलेन, सबका तीनी जन का बोलेन, हैं? वहाँ बड़की रोज रोज आम रखावे जात है, तुमहू पंचे कहियो जातू है? ए सासू अम्मा बैठा है, बस हम खाए लई, खाए के जाई हाली से। बस सासू अम्मा हम खाए के बस जाता ही है ना। इनहो दुइ जन का नानी हुनका लिहा जावा करब, का करती ही परे परे सौती हैं। कही तहाँ सासू अम्मा कि चला करब साथे, आम अकेले रखाई तो वहाँ टुटुर उटू, कौनी तना अपन टाइम पास करा करी थे, मोबाइल ओबाइल में यहाँ देख के अपन गाना वाना सुना करी थे। अब दुइ जनी जाए तो कुछ और ना बात रही जाए, लेकिन जाती नहीं न, सोवइन से नहीं छुट्टी मिलता है इनका। हम ना जाबे, ना हम खाब आम, ना हम जाब, ठीक है? हमका खाए को होई तो हम खरीदी खाए ले आवे, हैं, नहीं तो दोपहरा में यहाँ घामे में जाए आम रखावे। जब घर में आए जइहे आम तो एक्का बचिहे ना, चाहे ये कच्चे हुए चाहे पाकी हुए। बतौती हम ना जाबे, हम ना खाबे। हमहू के खाए को होई तो बाजारे से मंगाई लेब, लेकिन हम घामे में यहाँ आम रखावे ना जाबे सासू अम्मा। घर के काम करब लेकिन हम बाहर ना जाब। रहे दे सासू अम्मा, रिक्वेस्ट करे का जरूरत ही नहीं केहू कहिया, ठीक है? अब की आम आई है तो केहू खाई ना, हाथ ना लगाई, बताए दीना। नहीं तो मुरब्बा बनाओ, खटाई बनाओ, चटनी बनाओ, कुछ बनाओ, मरजाल की बची जाए, लेकिन रखावे एक्कौ जनी ना जइहैं। ऐसा है, तीन आमे का पेड़ है बगिया में, यहाँ तो तीन जन के एक एक बाँटी दियो। ठीक है सासू अम्मा, हम चाहे आपन रखाई और चाहे आपन आम अधिया दे दे रखावे का। हमारे जीते जी भाई, अबे खेतिन का बंटवारा नहीं बा, घर के बंटवारा नहीं भवा, तो आमन का बंटवारा ना होई, ठीक है? नहीं रखावे सपरत तो ना रखाओ, बड़की रखाई लई सब, जावे खाए के चली जा, नहीं मनई टूर लई चाहिए। सासू अम्मा हम चली थे। हाँ जा, रखाए ले जाए। को जाए अभी के घामे मरे आम रखावे। ए, नहीं तो डेलवा दे डेलवा आम ना होई है कहूँ एमा। अब जाए पूरी दोपहरी भर मरे जाए। परी के स्वाद और नींद पूरा होए। रात भर मच्छर चचुआरा थे, दिन में जौन है नींद नहीं पूरी हुआ था। खाए लिए जा नानी होरी, खाए के जा परी के सो, यही काम है तोहरे पंचन का। सब बीचा बैठी हैं सासू तौ बौहर से आरज करई, बौहर से आरज करई हो। बौहर आंगने मा बैठी गोतनिया निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। बौहर आंगने मा बैठी गोतनिया निहुरी पैया लागौ, निहुरी पैया। नमस्ते। का हाल चाल बिटिया, बड़ा दिन बीत जाती है, अम्मा का याद नहीं आवत है? आवत काहे नहीं अम्मा, लेकिन काम धंधा इतना बिजी होइ जाइत, कहियो कहियो कि काली फोन मिलौता रहन, तोहार फोन मिलबे नहीं भवा। हाँ बिटिया, बैटरी नहीं रही है, गाँव में यहाँ लाइट वाइट कटी गए, आंधी पानी चला है तब लाइट नहीं रही। अच्छा अम्मा, हाँ आंधी पानी तो आवा रहा है हमरे कइती। का करत बिटिया? ए अम्मा, यहाँ आम फरे है ना अबकी अम्मा, तीन पेड़ है, तीन ही फरे हैं अबकी, तब वहाँ आन रखाई था बैठी। अच्छा, देवरनिवा दूनौ? अम्मा, वे दूनौ घरहिन मा है। साथे मिले ले आवा करा, पूरी दुपहरिया अकेले बैठी हवै, दू तीन जनी हट्टिया में कटी जात बिटिया। का करी अम्मा, हमहू तो बहुत समझाई था, हमार सासू अम्मा बहुत समझौती, वे दूनौ उती नहीं, अब चली आन परिसौती हुई हैं। अच्छा ए बिटिया, अबकी तो घर के हियाँ के आम फरे नहीं ना, अचारे सचारे खातिन दई दे तू 5-6 किलो ले, सासू अम्मा से पूछ के, लेकिन ऐसे नहीं। हाँ अम्मा, कैसी बात का, तू पूछिन के दियाबे, पठाई दियाबे। एक काम करो ना अम्मा, अचारे लाग के तो होई गए, जाली वाली परी गए हैं, भैया का पठाई दिया, टुरवाई दियाबे, लई जइहैं आए। अच्छा अच्छा बिटिया, आज हम कह दियाबे, फिर संझा ले चले अइहैं। हाँ अम्मा, संझा ले चले अइहैं, अपन लई जइहैं आए। चलो भले, और दामाद बाबू ठीक है? हाँ अम्मा, उनहू ठीक है। अम्मा, तोर तबियत ठीक रहा था अब? हाँ बिटिया, तबियत का कबो कबो गड़बड़ाइन जाई तो उम्र होई गई बिटिया, अब का हुआ पौरुख बने रही। हाँ अम्मा, वो तो है ही है। चलो अम्मा, अब हम फोन करके सासू अम्मा के लगे फोन लगाई थे, फिर पूछी, अगर कहे तो हम फिर टुरवाए दई। ठीक है बिटिया। हमारी अम्मा कब्बो हमरे ससुरे से कौनो चीज आज तक का मांगिस नहीं ना। आज पहली बार ऐसा भवा कि हमार महतारी मांगिस आम। पहली बार हमारी महतारी कुछ मांगिस तो द्यात तो बनता ही है। हम तो हर साल करत कि पठाई दई आम, लेकिन हमरे नैहरेन में होई जात ही। अबकी आम फरे नहीं हुआ के। देखी सासू अम्मा फोन लगाई पूछी भला, बिना पूछे थोड़े द्याब। अगर सासू अम्मा परमिशन दे दिया है तो दे द्याब फिर। का जानी तो कौन फोन करत है। का जानी घंटीवा ता जात है, सासू अम्मा लागत सोए गई का, फोन नहीं उठावती दादा। हेलो। उठाइन तो सासू अम्मा। हाँ रे पतोहिया बोलू। सासू अम्मा, का कहित रहन कि अम्मा का फोन आवा रहा है। हाँ तो का भवा, तबियत गड़बड़ है का? अरे नहीं सासू अम्मा, तबियत तो सब ठीक है सासू अम्मा, वो थोड़ा काम रहा है तुमसे। हाँ हाँ, हमसे कौन काम समधिनी का? नहीं सासू अम्मा, हमका कुछ पूछे का रहा। अरे तो पूछू ना, का पूछे का है? सासू अम्मा, जौन है कि हमरी अम्मा कहती रही कि अबकी हमरे नैहरे मइहाँ आम नहीं आए, एको फरे नहीं एको। तो वह कहती रही अचारे भर का अपन 4-5 किलो ले होती तो दे दे तू। हाँ तो एमा पूछे के कौन बात है, तीन चार पेड़न में अबकी अउबे भए हैं, 4-5 किलो ले का, 10 किलो ले दे दे, कतने तो आम फरे हैं, दे दे। अरे सासू अम्मा, तुहार बहुत बहुत धन्यवाद। ए सासू अम्मा, आजे अपने भैया का बोलाए के टुराए के दे दई, अपन जाली वाली परिन गए अचार डारे भर का होई गे। हाँ हाँ, बोलाए ले, बोलाए ले, कौनो दिक्कत नहीं, दे दे बोलाए के। ठीक है सासू अम्मा, हम रखी थे, भैया का फोन लगाई थे। हाँ हाँ, ठीक है। चलो सासू अम्मा परमिशन दे दीन, 10 किलो ले कहती, लेकिन 5 किलो दियाबे, काहे कि सासू अम्मा खा ले ना, नहीं यह सोचे कि हम कह दी ना तो टुराइन डारिस सब। 5 किलो ले दे दियाबे, अपन भौजी जी डाल ले अचारो। ला भैया के लक्का फोन मिलाए के बताई दई। घंटीवा ता जात है, एक तो दोपहरी का टेम है, भैया न सोवत हुए तो। हेलो। अरे उठाए तो लीन। भैया नमस्ते। हाँ बहिनीवा नमस्ते। ए भैया, अम्मा फोन करिन है, ता जौन है कि आमे खातिन संझतई चले आए, आम टुरवा ले जाए, अचार अचार बनावे कहीं। अम्मा कहत रही अबकी अपने पेड़न में आए नहीं ना। हाँ बहिनीवा, अबकी कहाँ आए, एक साल फरत, एक साल नहीं फरत ही। अच्छा तो चला ठीक है, अम्मा कहिस तो फिर चले उबे संझा ले। ठीक है भैया, चलो भैया आए जइहें, टुराए के दे दियाबे। पूरी दोपहरी भर रखाए लई, फिर भैया आवे संझा तक का तो जाई घरे, फिर बोलाए के लइके भैया का आई। नहीं तो एक काम करी, हिये बैठी रही, भैया उबई करी फिर बगिया का। एक ठे रील बनाए के डार दई तो धंधा वंधा करा जाए फिर। हमहू एक ठे रील इंस्टाग्राम पर बनाए के डारी दई, संझा होई गई फिर करा जाए। देख लिहा मझिला, अबे बड़कई जिज्जी आमन के तरे से नहीं आए, जो चोरवाए के लुकवाए बैठी हैं, जौने घर का धंधा ना करे को पड़े। ई तो एक बहाना पाई जाती, हियां से निखर जाती तो। हाँ, वो तो है ही है। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था। ई का है छोटका, जौने गाना पर का हम रील बनाई था, वही गाना पर का तुम बनाउतू है? तो का करी, गाना तुम्हारे बाप का नाम पट्टा है का? हैं? गाना कहू के नाम पट्टा नहीं ना, ठीक है? हमारे मन भवा, हमहू दुनिया मा तने गाना है, तुमका हमारे गाना मिला, जौन हम गउबे वहाँ गई है तुम, हमार नकल उतारे के कोशिश कर रही हो। काहे का हम केहू के नकल उतारी, हमका का गाना नहीं आवत है, तो तोहार नकल उतारबै? शुरू होइगा तोहार पंचन का कुकरीवा बिलरीवा वाली लड़ाई। संझा का 5 बज गए हैं, बासन भड़वा मांजे का परे हैं, आई रोटी दाना के इंतजाम करत जाओ। ए बुढ़ंचा, काहे के इंतजाम करी? बड़की जिज्जी तो चली गई आम रखौती दुपहरा लिए, हुआँ बैठी संझा होई गई, नहीं आई अबै तक का। आराम से बैठी हुआँ रखौती, जौने घर के चौका बासन खाना दाना छुट्टी मिल जाए हरहा चौवन से। अउ का नहीं बुढ़ंचा, चार चार ठे हरहा भैंसी बांधे कहि के माथे। हमरे पंचन के माथे तो बांधे, वही तो जाके दौड़ के हुआँ बैठी लिहिनी। बता बुढ़ंचा बता, हाँ यही का जवाब तोहरे पास? अबे देखा दूनो के दूनो आपस में यहाँ बझती रही, अब दूनो हमसे लड़ाई खातिर एक होई गई। इनके तो कौनो दसई नहीं समझ में आवत है। अम्मा नमस्ते। हाँ, हाँ बेटा बैठो, हाँ नमस्ते। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते छोटकी बहिन, मझिली बहिन। हे भैया, बड़की जिज्जी तो बगिये रखौती अबै। बोलाई फोन करके? नहीं, नहीं, हियाँ बोलावे के जरूरत नहीं ना। ई का कहतू सासू अम्मा, बड़की जिज्जी के भैया आए हैं, अब कहतू हियाँ बोलावे के जरूरत नहीं ना। अरे मने कहे के मतलब भैया जाए वाला बगिये, आम टुरावे खातिर नहीं आए हैं। अब देखा चाहवा बनवाए दई तो भैया नाश्ता पानी कर लिया जाओ, फिर अपन जाओ टुरवाई लिया जाए अचारे खातिर। कम से कम 8-10 किलो ले टुरवाई लिया, होई जइहे साल भरे का अचारे का। देखे रे छोटकी, मनिया बुढ़ंचा आम दिया तीन टुरवाए के, बड़की जिज्जी के नैहरे का, हमरे पंचन के नैहरे का एको बार कहबै नहीं भाई। वाह, तो मझिलई जिज्जी हमहू सोच में पड़ी गए। अरे मने बड़कई जिज्जी कही दीहिन उनके भाई का बोलाए लीन, तो हमरे पंचन के भाई का तो बोलावे के चाहत रही। जा दुइ जने चाह बनाई लिया, जा नमकीन नमकीन ले आओ, दे दिया, पानी वानी ले आओ भैया का। ए अम्मा, पान पियान पिया ना करबे, नहीं हो जइहे राती। हमहू टुराए लई आम लइके जाई, जाई जब सीधा बगिया के पानी वानी हम पी के आएन रास्ता में। अच्छा अच्छा ठीक है भैया, जाओ। बगिया तो जनता ही हाँ। हाँ अम्मा, 4-5 साल पहले आएन रहे बगिया में यहाँ जीजा के साथे, जानी थ गएन रहे। ठीक है जाओ, टुराई लिया जाए, फिर खाना वाना खाए के तब जाए, जाओ। ठीक है अम्मा। जा दुइ जनी अपन खाना पीना नीक बनाए लिया, जौन है कि भैया आवा ही के आए, बनाए लिया खाए वाए के जाई। का सासू अम्मा, कई दिहा दुगधाई ना? आय? बड़की जिज्जी के भाई कहिया बोलाए लिहो आमे खातिर, हमरे पंचन के नैहरे वालन का बोलाए? का बोलाई तोहरे पंचन के नैहरे वालन का? आम रखावे के जब कहा गवा दुइ जनन का, त करिया जु कांपत, करिया जु घामे मइहाँ, हैं? बड़की कई दिन से आज 8-10 रोज होई गए घामे में जाए, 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 जाए बिचारी रखावत है, हैं? अब वही के नैहरे अब की आम नहीं फरे, वही के नैहरे से फोन आवा कि अचारे का आम दे दियो, तब हम कहे ना, हमसे परमिशन लीस तब वह दे रही, ऐसे नहीं दे रही। और ना हम बोलावा वही के नैहरे वालन का, मांगी नहीं तब का हुआ मुँहे पर मना कई दई, आय? वो राती दिन, राती दिन मेहनत कर रही, 8-10 रोज से रखाए रही आम, तू मंचे यहाँ पहुड़ी पहुड़ी खर्रा मारतू है पूरी दोपहरी भरी, आय? बढ़िया सोतू आराम फरमातू है, तो तोहरे नैहरे वालन का बोलाए के दिया आम। ए बुढ़ंचा, हमरे नैहरे वालन का अगर आम ना दिहा बोलाए के, ठीक है, तो जान लियो घर में कुछ होई ना, ये कब धंधा हम पंचे ना करब। हाँ, हड़ताल पे बैठी जाब, हड़ताल पे। कौन हड़ताल रे? काहे का हड़ताल पे बैठी जाई है? ना धंधा करिया तो खाए के मिली तुमका, माटी खाए ली हो। ए बुढ़ंचा, खाए के धमकी ना दिया करा। हमारी पंचन के मनसवा दिल्ली बम्बई से कमाए कमाए पठावा थी, तब खाई थे। ऐसे नहीं खाई थे, अपने मनसवा कमाई खाई थे। जौने के तो मनसवा कही रही ना, वो हमार बेटवा आए पहिले, तोरे मनसवा बाद में आए। ए रे छोटकी, चल चली। जब बड़की जिज्जी अपने भाई का दिया रही बोरिया में टुराए के, तो हमहू पंचे एक एक बोरिया टुराए के धर लीन जाए, अपने अपने भाई का फोन लगाए के, अब बोलाए के लदवाए दीन जाए। अब इनसे बूढ़ा से ना बाझा जाए। हाँ, चल मंझली जिज्जी, चलो। बतावा त भला, मने बड़की रातों दिन, रातों दिन जाए, जाए मेहनत कर रही, तकी रही, अब हम आम टुरावे के भवा त हमसे परमिशन लिहिसी, तब जाए के टुराए रही। अब ई नानी होरी परमिशन से मतलब ही नहीं ना, हैं? अपनी आपा जाए के बतावा आम टुरावे वाली हैं, इनका तो नानी का हम बताई था। हमसे मनमानी करे चली बिना हमारे परमिशन के आम टुराए के मइके भेजी है, कसे के भेजी है? इनका तो आज अच्छे से हम कुटाबै, प्रसाद दे दिया आज अच्छे से। बड़की के पटैती करे चली, वही की तरह मेहनत करके देखावे। अने वह नैहरे पठाई त यऊ पठाई है, रखावे के एको दिन का नहीं दोनों नानिन का। ए भैया टूर ले, यही डंडा से टूर ले। टूरी था बहिनी, वहाँ रह जा, टूरी था भाई गिरी हैं। हाँ, हाँ, ऐसन फंसाए फंसाए टूर लियो। यह पेड़े का टूर लियो भैया, आ दुई पेड़े के आम अबे और हैं, वो घर का खातिन, हियाँ खातिन होई जइहें। ई पेड़े का जतनी है तुम टूर लियो। लिहे जाओ, अचार सचार होई जाई, मुरब्बा खाए ले हैं, अचार बनाए ले हैं भौजी ओरी, अपन साल भर खाई हैं। हाँ, हाँ भैया, गिरे तो हैं। ए भैया, का कही तरन कि या तो पेड़े पर चढ़ के हम जाए हलाए दई जाए, इकट्ठा टप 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 गिर जाए। ऐसे एक एक टूरे में बड़ा टेम लागी। हाँ बहिनी, वहाँ जा चढ़ी जाई है कि हम जाई चढ़ी जाए? अरे भैया, बचपने में ये नहीं देखे कतना चढ़ी चढ़ टूरी तरहन अपने बगिया में हम, ऐ चढ़ी जाबे, हम जाई हलाई दई जाए। जा बहिनी, वहाँ जा, ये कंठे टूटी जाई, जल्दी होई जाई, नहीं हमका लई जाए में रात ही होई जाई। हाँ भैया, हम जाई। हाँ, लाई दे बहिनी, हाँ, लाई दे। हाँ, लाई दे भैया, हाँ, लाई दे। ए, जय श्री राम। अरे वाह बहिनी वाह, सब आम के झरी गए एक्कै दाईं मा। अरे तो भैया, जय श्री राम का नाम लीना है। राम जी हमरे साथे हैं, सब हलवाई दीन, जल्दी जल्दी गिरवाई दीन। बोलो जय श्री राम। जय श्री राम। अरे छोटकी मंझली होरी, तोहूँ पंचे आई गए संझा का यहाँ बगिया। अउबे होई रहा तो हमरे साथे अउतू, अब इनका रहा तो। ए बहिनी वा, नीचे उतरिया, फिर भरवाए ले बोरिया, हम लइके चली। बड़की जिज्जी, हम एक्कौ आम भैया का तोहरे लई न जाए द्याब। ई का कहतू रे छोटकी? हाँ बड़की जिज्जी, हमहू न लई जाए द्याब एक्कौ आम, ठीक है? पूरे आम बताओ, एक पेड़े का झोरी लिहिन, अपने भाई के बोलाए के आम देती हैं, हमरे पंचन के नैहरे वालन के का होई फिर? यह आमे में तीन हिस्सा लगी हैं। काहे का तीन हिस्सा लगी हैं? काहे का? आय? तुमका पंचन के टुरावे के तो हम मिनहा नहीं करी थे। अबे दू प्याड़न में लागी टुरवाई लियो। बताओ, रात दिन हम रखावे आई थे, मरी थे, जरी थे 10 दिन से। आज अपने भैया का टुराई दी ना तो करास होइगा करास। आय? सासू अम्मा सब परमसीन लइके टुरवाएन, ऐसे नहीं टुरवाएन है। हम का करी बड़की जिज्जी, चाहे परमसीन लिए हुआ चाहे ना लिए हुआ, हमसे उससे मतलब नहीं ना। लेकिन सब चीज में तीन हिस्सा लागत है, ठीक है देवरानी जेठानिन में, हम सुई में तीन हिस्सा, तीन खंड करे वाली मेहरिया आहिन। दादा दादा, ई छोटकी बहिनी मा बड़ी खतरनाक है। अबे तो बड़ी प्रेम से भैया नमस्ते करत रही, अब हियाँ आके लड़ाई लागी। ए बहिनी मा, हम का कहित रहे ना कि रहे दिया, जब नहीं कि केहू का, जब नहीं कि खाले, इससे अच्छा कौनो फायदा नहीं, हम खरीद उरीद के अचार डरवाए दिया घर मा। ए भैया, हम रखाई थे राते दिन घामे छाहे मरी थी हियाँ पूरी दुपहरी भरे। इतना तो हमार हक हइये कि अपने नैहरे का हम आम दई सकी, ठीक है भैया? तुम घबराओ ना, देख तो हम द्याब ना तुमका। हाँ, बोरिया ओरिया लइके आन भरी के हम दई तो नहीं ना बहिन तुमका, तुम काहे परेशान हुआ थो? इनकी माछी दिया है, देखी तो कैसे रोक लेती। उतरे तो दिया हमका, हम जल्दी जल्दी भरी के बोरिया में भरी थे। भरी के तो देखो बड़कई जिज्जी, देखो हम तुमका भरे देई थे। हमहू ना भरे देब, एक आम ना उठावे देब, जब तक इमा तीन हिस्सा ना लगी है। अच्छा, रोके के हिम्मत है तुहारी? जब तक नहीं बोलित, नहीं बोलित मंझिला छोटका होरी। आ नहीं तो तुहार पंचन का हम टेटुआ दबावे जानित अच्छे से। ए बहिनी मा, रहाई दे, हमारी हिम्मत नहीं न आमे खातिन तो लड़ू। हाँ, नहीं तो रहे के तोहका यही घर मा, हमरे एक 10-5 किलो आमे खातिन आपस मा यहाँ लड़ाई झगड़ा करो देवरानी जेठानी, ये हमका ठीक नहीं लागत, हमका जाए दियो। बजारे जारे से खरीद के अचार डरवाई दिया बे। ऐसे कैसे रह दिया भैया? अतनी दूर से आए आमन खातिन, आए? आ मोटकी टूरी के धरी से तो लई ना जाइए, हाँ? के रोके वाला है? इनका नानी उनका तो हम सुधारे खातिन आई गए। ए अम्मा, हम का कहित रहन, हमका चले दियो। हम नहीं चाहित कि आपस मा देवरानी जेठानी लड़े आमन खातिन। आओ, जौन है कि 10-5 किलो का तो बात, हम खरीद के अपन डरवाए दिया घर मा। ए भैया, कई के चक्कर मा परे, ई दूनो बिटिन इनका तो डराए गए। इनका तो शुद्ध करे खातिर हम घर मा बैठी हैं। हमारी यह सास ना मिले, नहीं इनका कुकुरीवन का दून्हन का, तो ई शुद्ध ना रहे। ई कुकुरिया बिलरीवन की तना जो लड़ा करती ना दिन भर घरन मा यहाँ, हैं? तो कहा भगवान हमरे पल्ले परी ही। सासू अम्मा धन्यवाद, तुम आई गए, नहीं तब हम भरे ना पाई थी, दूनो कटर कटर लड़ी रही तहिनेन से। भरू रे मोटकी तो भरू, भरी के दे अपने भैया का। बुढ़िया आएंगे डंडा लइके, अब का करा जाए, अब का करा जाए, अब नहीं कुछ कर सके था। हाथ लगावे तो इनका हम सुधियाए दे अच्छे से। चल चला जाए घरे। हे सासू अम्मा, हम का कहित रहन कि दू जने लड़ती हैं कि हमरे नैहरन का नहीं दियो, तो एक काम करो ना, दूसर का पेड़े का यहाँ इनके दूनो जन के नैहरन का दई दियो। काहे के इनके नैहरन का दई दई? हैं? एक का दिन रखावे आई नानी होरी तो इनके नैहरन का दई दिया भाई। रखावे अउती तो इनके नैहरे वालन का बोला के दई दई। चुप्पे चली जा दू जनी यहाँ से, चूल्हा उल्हा बारा जाए, ठीक है? आई बड़ी नानी पटैती करे, वतना है धंधा करा करो ना। भैया बोरी हम भर दी ना, आ लियो, लादी के लइके जाओ। ठीक है अम्मा, फिर हम चलित है। हाँ जा बेटवा जा, जा लइके अचार सचार डराए रही जा, जा। ठीक है अम्मा, नमस्ते। हाँ भैया नमस्ते, जा तो है। चलिए आ चुप्पे घरन का यहाँ तुम पंचे, खाना दाना बना चले, चाह बना चले। मिल गए बड़की जिज्जी तुमका सलकुंती, तुमका तो मौज औता होई अपने नैहरे के भेजाए की। इनका काहे ना मौज आई भाई, इनके नैहरे वाले तो गच्च गच्च पाए गए। का 10 दिन आम नहीं रखाए ली, नैहरे के पठाई दीन। देखा हमसे बाजत ना जाओ, तुमका पंचन का बड़ी लड़े का शौक रहा ना, तब आए रहे सासू अम्मा के सामने काहे नहीं बोली, कही तरहन दूसर का पेड़ एक टुरवाई दिए। हम तो यहाँ कहन सासू अम्मा के टुरवाई दिए, उन्हीं तो मना कर दीहिनी। ना वो रखावे, आई जा तू हमरे साथे रखावे तो आज का ये नौबत ना उतई। ई तुम्हारी सब प्लानिंग आए रही कि आम रखौबे तो अपने नैहरे का दे दिया बाई, सब पहले से प्लानिंग बनाए रहे हो। और का नहीं हमसे पंचन से बताए होती कि अपने अपने नैहरन के पठावे के तो हमहू पंचन आई तो रखावे। अपने नैहरे वालन के तो दे दीन, हमरे पंचन के नैहरे वाले रह गए। देख लियो, हमसे बाजत ना जाओ, हमसे बिना मतलब का लड़ाई ना करो, नहीं तो फिर हमसे बुरा क्यों होई ना, बताए देना। नहीं तो का कर लिया, हाँ बड़की जिज्जी, का कर लिया है तुम? अरे बड़कई जिज्जी, ई काया कर तू? हमार गटई बोलित है। अरे दादा, बड़की जिज्जी, अच्छा छोड़ी दियो, गटई में लागत है। अरे दादा, दादा, आज तो लटकाई लिहिन एक एक हाथन से बड़कई जिज्जी। आज तो माने हमरी ताकत का, आय? नहीं बोली तो नहीं बोली, चलो नहीं बोली तो हमसे छोटी आई, छोटी आई, बहिन समान है, लेकिन आज तो मंचे हदे पार कर रही, कर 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 लगाए तहिनन से। अरे तुमका पंचन का आम टुरावे के तो दूसर का पियने के हम कहिन तो हैं, जौनी तना हम परमिशन मांगेन सासू अम्मा से, वही तना तुमहू पंचे प्यार प्रेम से मांग लियो। क्यों मना करे है? हमसे काहे बाजम जुटियो? अच्छा ठीक है बड़की जीजी, हम मांग लिया भाई, ना मांगब तो ना मांगब, लेकिन छाड़ी दिया नीचे। हाँ बड़की जीजी, छाड़ा नीचे, छाड़ा। हे छोटकी, भाग चल, जल्दी से भाग चल। बड़की जिज्जी के तनी ताकत दादा, आज पहली बार देखा गा। भागो भैया हियाँ से, नहीं दोबारा गटई पकड़ ली तो मरिन जावा जाई। नानी होरी हमसे बाझे चली रहे।